अबे ससुरारी जात ही, हम नाने घरे जात ही, अब तू बचिया, तू नइहरे भाग जा। तोहार बाप। अरे माई। No, no, no. UP वाले हैं दोनों। बाबू, तुम कहा जाओ ना, हाथी खराब करते हैं। नाहीं, तू कहे बाबू, हमरे एक मौसी बा, तुमका घूर घूर लखत उहे बोलाए रही, तबे हम जात हई। अच्छा, का रे माई? हमरे बहन का चक्कर चला। एक जने ससुर मरे जात रहे ताले में, और उनका त बचाई का है। अब एक जने ससुर पता नाहीं ने कौने इलाका में घूमत हैं। अरे सारे आइ जाता ना, तो तुमका काटी जैसे हम हैरान गदहा। इतना आम फरा बा, और वही तोड़े के नाहीं केहू का पता नहीं चलती बा कहाँ गा है। आवा थई सारे। अमवा महुआवा के झूम डलिया, तानी ताका ना बलमुआ तू हमरी ओरिया। अमवा तो फरा बा, बड़ा मोटवा आम बा ई तो। यही तोड़े बा, अकेले हम छाती फारि फारि यही मरि जात हई। का जनी कहाँ के साले का बताई, ओका सोची थे तो हमार पेट पिराए लागत है। एक जनी हमरे हई, उनके अचार खाए के मन कहत बा, बड़ी जीभुली भए यहाँ। अब ये खोचा समाम तोरी। एक ती पसेरी पसेरी भरे आम बाई, हम टूटता हो ना आई यहाँ ससुरवा। जाने होई तो फिर तलवार ले आए होई तो ही काट दे। हे भगवान, हे भगवान, हमरे मामा के पहुँचाए। हे भगवान, हमरे मामा के पहुँचाए दा। हमका मामा के जागो भगवान। हाँ भगवान, ये बाबू के लगी, अब बाबू से कह दे हमका मामा के पहुँचावा, हमें मामा के जाए के बाटे। बाबू आम तोड़ता का? चलती बाबू से कहबे हम। का कही, हमरे चिथरू रोवत यही, मामा खिया जाब, मामा खिया जाब। हमरे चिथरू के पापा नाहीं देखात यही, का जनी बगियो मान तो नाहीं चला गए, तोरे चली देखी तो। का कही, एक्कै हमरे बेटवा बाबू चिथरुआ, जब देखा तब मामा मामा खिया करे, चलब मामा खिया, जाब मामा खिया, चलता ही अब देखी था, और बताई उनके बापे से चिथरू के, जब देखा का नी काम मिलत होका मामा खिया, मामा खिया। हे, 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 सुन, सुन, का चिथरुआ कहाँ जात है? अरे अम्मा, बाबू घेरे गए जौन बा, पता ना मिलता है इनका नहीं कहाँ गए, हमें मामा खिया जाए के बा। हमारे तोरे बबुआ खेत है चिथरू, मामा खिया, मामा खिया करे आ सबेरन से। कानी का मामा खिया पावत है? अरे, उ माई बहुत दिन से नानी के मोहान है। नानी के मोहान है। चल अपने पापा के देखा कहाँ है ही। सबेरे कहत रहे बागे में आम जात तोरे का। बाग में करे है ना हुआ। जा देखा तो, हम जल्दी घरे तब तक तैयार हो जी, नहा वाली। चलो ठीक है, जाते देखे तोरे पापा मामा का। के हम जाओ जरूर। जा जल्दी देखो। हमरा चिथरू के पापा। कहो चिथरू के पापा। का बा? चिथरुआ तो मंगात बा, मामा खिया जाब, मामा खिया जाब। अरे ओका सारे के मामा खिया जाए ताई काव पनहान बाटे। का तो नानी के मोहान यही। नानी के मोहान बा, अपने बड़की नानी के मोहान बा। तुमका कुछ समझे में आवत है? लड़किया अगर एक बात बताओ तो ओकर 10 बात सोचे, एकरे दिमाग के अंदर बा काव। सही कहत हा, हमरे चिथरू अकेले हैं न, तब हम ना जान पाए हैं। एक मारा कही तो भगवान मेहरारू को अगर नेखुरा न देहे होते ना तो जान ले। अब तू कचरा न करा, हमें आम हमार तोड़े दे। जानू, और ओका तू जान ले, नानी के ना मोहान बा, वो और केहू के मोहान बा, ओका जाए के सारे के समझावा। सही कहत हा। अमवा ये इतना तोरे, हाँ? इतना कम बा? अरे रति और तोड़ ले होते ना, संझा गलका बनाओ देसी वाला। गलका? और का? अच्छा ले, इतना बा, लेके ले का? लेके चला, हमहू आवत है, ओका सारे समझाई दू। हाँ, सही कहत है, आज हम उनका जान ले, मिल जइहें राही में, जान ले कूट के उनका हम लिदिया निकाल ले, इहो जान ले। हाँ, चल हम आम तोड़ के और आवत है। जल्दी आया। तुरंत जल्दी आवत है हम। अब हमहू आम न तोड़ब, अब चली पहले उनके सबका तोड़ी, तब बताई। यार, अब हमार दिमागे खराब होत बा। बाबू कहानी कहांगे, हमें मामा के जाके देरी होत बा। या भगवान, अरे, उसका सारे बेल्टवा कसी ही सर, तब काहे ऊपर जात बाटे। हे भगवान, हमका मामा के ना जाए देबा का, दिमाग खराब करत है जौन बाटे। बताओ, हम मामा के जाके हमरे बाबू कानी का झोरा लेके चल पड़ा है, जैसे ना भीख मांगे गा है। अब अपने अम्मा कहीं जा हेर लावा, कानी कहाँ चली गई, उन्हों ना हेर के दिमाग खराब करत हैं। चलिए अब वहीं देखी, ना लेट होई, जाए ना पाऊ हम। हेर का ही बताई हम आज उनका। हे सुन, सुन। अरे बाबू, कहाँ जात है जौन है? अरे, ई केस करिखा उरिखा मुँह में लगाए है रे? कहाँ करिखा लाग बा? अरे, बनरवा जी है ना। ए, सारे। अरे बाबू, कहत ही ना, वो हमें नाना खिया जाए के बाटे। काव मिले तोका नाना खिया गए? नाना के बताई, दूध दाना मिलत है। दूध दाना? औ का? अरे सारे, तो तू दूध खाबे ना करती। वो नीक लागत है। अरे, तो ये बताओ, हमका लेके चलबा कि ना लेके चलबा? ना लेके चलो। जो अपने अम्मी से पूछ। हम ना, हम जाबे। कहाँ जाबे? कहाँ जाबे? सारे तुम तो काम नहीं, हम मामा के जाता है। हम जाबे। अरे, तो ये लठिया बहुर दिए अब हम। बड़का उ बना है, मामा खिया जाता। हमका लेके चलो, पहुँचा गाँव बस। हम ना जा पहुँचा। हम नानी मुहान है। अरे, तोर नानी मर गई है, कहाँ नानी मुहान है रे? यार, देखा, नानी मर गई है, अम्मा कहीं जियत क्या है? अरे राजू, वो तोहरे अम्मा के का बताई, साला मारे नरक कुंड कई देहे बा। हमका लेके चल मामा खिया, हम ना जानी। जे अपने वही महतारी कह दे, लिया के लेके जाए तोका। वो कैसे लेके चले? उसे की चला ली है? अब पैदल लेके जाइए ना, साधन सवारी बहुत होई के बाटे। नहीं, तू लेके चला हमका। हम न लिया के लेके जाब। अब ऐसे हट के चले जाए आप। वही नानी गाँव में गिनी बुलाई ही। साले तू एक जनी बुलाए हैं। अरे, हाँ? अरे बाबू, मतलब एक जनी ना, मतलब नानी की बहिन ही बुलाई कि उनका, मतलब अपन बाबू का लिया लाया। हम हूँ का? हूँ का? चला, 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 चला। सही, सही कहा था। हूँ का सही? चल। हाँ, चला, चला बाबू, चला, चला। हाँ, चला, चला। चला, जानता है? हाँ, चला, चला। चला। बाबू, चला जल्दी से यार। चला राजू, चल भाई। सुन बे। हाँ। तोका के बोलाए बा? यार बाबू, तू ये बात पूछा था जो ना तू से बता लायक बा। हमका तो वो बोलाए बा, तोर मौसी। बाबू, दिमाग ना खराब करा, गरिया ना थी उनका। गरियावत ना है बेटवा। लेकिन हे बाबू, हाँ? तू राजू हमार साइकिलिया बैठाए हा। हाँ भैया, बैठाए थे। लेकिन हमने गोड़वा चलत ही हम। अरे, तू है चूतिया। हाँ। गोड़वा ऊपर ना धर, मुड़वा इतना बड़ा ले रहा है। अरे नहीं के। अरे बाबू, तू कहा था इसे चला, आ तू साइकिल बैठा है, हम अपने गोड़वा चलती, कौन मतलब बैठी? गोड़वा उठा के मुड़वा धइले। कैसे मुड़वा धइली? तोहरे? हमरे ना, अपने मुड़वा पे। चला फिर। या, चला। या, या अपन गोड़ से चल थी। अरे, जब तोहरे भैया के लिए होती गोड़वा जौन बा, हाँ। ये पे धइले। हाँ, हाँ। ये? हाँ। अच्छा, तो चक्को ही चले? चक्कवा? हाँ, या? अरे ससुर, जाम ना करा। तो? अच्छा, हे बाबू, ये पर लिए पर? हाँ, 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 हाँ। यस? हाँ, ऐसे चला। तो तिलियम गोड़ा बाज जेतो? तिलियम गोड़ा बाज जाए, कट जाए, तो हर पट्टी बनाई दे। अच्छा, अच्छा, ठीक है, चला। ठीक है। नाना घर, हाँ, वही एरिया बात है, वही एरिया। वही एरिया बात है। हाँ, वही एरिया। हमका ना देखा, तोर मौसी वही होए भैया, जल्दी, जल्दी। हाँ, चला बाबू, जो ना है, वो वही एरिया घरा बाटे। राजू, तू हमको पैदल ऐसे चल लेके चलते तब वो। अरे राजू, साइकिल में बैठाए है। हाँ, साइकिल बैठाए है यार। हाँ। हम अपने गोड़वा चलती साइकिल बैठाए है यार। ए राजू, तू अपन गोड़वा उठा के पे काहे ना धरता? अच्छा, इस पर? हाँ। अब सही बताया, अभी यहाँ पर बतूबे नहीं किया। अरे राजू, ये कौन गाड़ी आवत है? हम कहें ट्रैफिक व्रैफिक जाम होए तो। काहे तू चढ़ा है ना हाईवे पे? चला। चला जल्दी से। का हो चिथरू पापा, कहाँ जाता है? घोड़ी सज के बतोहार। बताओ बे, कहाँ जात है? नाना घरे। जात बा नाना घरे, हम जाते हैं ससुरारी। जात है ससुरारी। का कोई न जाई? वह तो हमका जैसे लागत रहा, वो कहत रहा, गदहरवा समझावा कराया। अब कहाँ घोड़े सजा के लेके चल दी, हाँ? हम नाना घरे जात हई, बाबू अपने ससुरारी जाती हैं। अब बचिया तू माई, तू अपने नैहरे भाग जा। जा तू। नैहरे चली जा, नैहरे जवावत हैं। अबे ससुरारी जात हई, हम नाना घरे जात हई। अब तू बचिया, तू नैहरे भाग जा। और बाप। अरे माई। No, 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 no. UP वाले हैं दोनों। बाबू, तुम कहाँ जाओ ना, दिमाग खराब करते हैं। नाहीं, तू कहे बाबू, हमरे एक मौसी बा, तुमका घूर घूर लखे, तुम्हें बुलाए रही, तबे हम जात हई। अच्छा, का रे माई? मेरे बहन के ऊपर चक्कर चलाए हा, तब तो कही दोनों जने का घोड़े सज गए। ये नहीं, कहीं नहीं, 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 और माई, और माई, और मार, और माई मार। और मार। हाँ, हाँ, हाँ। कहीं हमरा से No, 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 no. नहीं, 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 नहीं। माई, माई करे हा। माई के मारे हा, जिंदगी खराब कर अरे, दिया। साइकिल बहुत छोड़ भाग गई। साइकिलिया। अरे, अरे, कब? अरे, चल, इनको घर जल्दी। तोहका नानी क्या जवाई है? अरे, हो गया, दोनों जन जल्दी, जल्दी, जल्दी। अरे भाई, चल। पैदल अइहा, जान लिहा। जात ही माई, जात ही। जात ही। अरे जा। हाँ, हाँ, हाँ।